का बताई भैया, बरसात में हमार गेहूं पिसवावत पिसवावत जीव भी आइगा। 20-25 किलो पिसवाए थे तो पता ही नहीं लागत कब खतम होइ गवा। जब तक 50 किलो पूरा बोरा नहीं पिसवाए देत तब तक अड़ियात नहीं। लंबा परिवार है, खर्चा बहुत ही है, इसे बिना 50 किलो पिसवाए काम नहीं चलत हमारे। यह देखो, 50 किलो बोरी आइ गए, अब एका ले जाई हम पिसवावे। का बताई भैया, रास्ता इतनी खराबी है कि पैदल तो चली नहीं जात, साइकिल पर लाद के वो 50 किलो लइके कैसे जाई हम? गोहूँ बराबर आटा बदल लेव, गोहूँ बराबर आटा। अरे, ये कौन है ससुरवा? कहत है गोहूँ बराबर आटा बदल लियो। देखी तो कौन आई। हाँ भैया, गोहूँ बराबर आटा बदल लियो, गोहूँ बराबर आटा। अरे के हो भैया, हियाँ तो आओ, सुनो तो। अरे भाई, ऐसे नीक कावा है, गेहूं के बराबर आटा मिल जाए, हमें पिसवऊ न जाए के परे, हुआं लाइन न लगावे के परे, पिसाई न दिए के परे, चक्की बार बार जाए के न परे। आज लाइट नाय न बिहान आयो, बिहान लाइट नाय न परम आयो, सारे चक्की पे चक्करे काटत काटत थक जाए के हुआ था। ये तो बहुत बढ़िया बात है। अब भाई चक्की के चक्कर काटे से छुट्टी तो मिली। का दादा, का बात है? अरे रुको रुको, सुनो तो। अरे हियाँ तो आओ, का लेहे हो बताओ तो। अरे का बेचत हो? अरे बेचत कुछु ना यही दादा, गेहूं बराबर आटा बदलत ही, आटा। जितना गोहूं हुए तोहरे लगे उतना गोहूं हमें दियो, ओके बदले हम तुहें उतना आटा देबे, आटा। अरे स्कीम तो तोहार बहुत बढ़िया है भैया, लेकिन हमरे ई समझ में नहीं आवा, गेहूं बराबर जो तू आटा देबो तो एहमा तोहार फायदा का है? ई भाई कलयुग लाग है, ए कलयुग महा केहू मांगे बिना पैसे के जहर नहीं देते, तू जौन है फ्री महा बदल लेता हो गेहूं और आटा, एहमा तुम्हें फायदा का मिलता है ई बताओ? जितना तू गेहूं लेता हो ओके बराबर हमें आटा दे देता हो, फिर पिसौनी ना लेता हो, अब बताओ तुम्हें मिले का इसके है? देखो दादा, यहमा हमार फायदा नुकसान कुछु नहीं है। ये सब कंपनी की स्कीम है, कंपनी, नई कंपनी खुली है हमरे खियाँ। हमरे कंपनी मालिक कहे, "भैया हम गेहूं पीसत हई और आटा तू ले जाओ, गांव गांव बेचो और बदल के ले आओ।" भैया हम वह काम करत ही, हमें तो तनख्वाह मिलत, हम तनख्वाह पे काम करत ही। गेहूं जौन है ले जाई थी आदमी के लगे से बदल के और आटा दे जाई थी। हाँ भैया, स्कीम तो तोहार बहुत बढ़िया है, लेकिन तू ई बताओ, अपने आटवा में कुछ मिलावट उलावट तो ना किहे हो? नहीं तो पता लागे आटा मा है चूना ऊना मिलाए दियो या रेता ओता कुछ मिलाए दियो। अरे आज के समय में जौन आटा आवत है दुकान पे, वहमा किनकी पीस के मिलाए रहा थे, कहूँ वह वाला आटवा तो ना हो भैया, नाहीं तो हमरे सबका बेवकूफ बना के बदल के लेके चले जाओ। अरे ई का कहत हो भैया, इतना ईमानदार मनई के ऊपर इतना बड़ा इल्जाम? अरे यार देखो भैया, सैंपल तू देख लियो ना, तुहें अगर हमरे ऊपर और हमरे कंपनी के ऊपर भरोसा ना है ना, तो या यही ताईं हम सैंपलो लेहे ही अलग से। या देखो, आटा देखो, इतना बढ़िया आटा है कि एकदम झूरे फाँक लियो जैसे पंजीरी है। देखो, देखो तनी अपने हाथे लाए ओका टोई के, एकदम मैदा से महीन जौन है आटा है, हमार चक्की इतना बढ़िया आटा पीसत है। अरे सूंघ के देख लियो, कितना बढ़िया आटा है ई हमार। अब सूंघी का एका, लियो पकड़ो तो एका धरो, कान कुनो भर ली हम। चलो ठीक है, हम मानत ही ई सब ठीक है तोहार आटा, लेकिन हमें ई बताओ, ई जौन गोहुआ लइ जात हो हमरे सबके लगा से, ई बताओ, ई ऐसे लइ जाके पीस डावत हो कि एका किंचा साफो सफाई करत हो? एहमा कंकड़ पत्थर रहत है, घुन रहत है, माटी गर्दा रहत है, एका कुछ साफो सफाई होत है कि नहीं? पता लाग हम बदल के लइ ली तुमसे आटा और तू गोहूँ लइके भाग जाओ, बाद में हम खाई तो रोटी न नीक लागे। कुछ साफो सुथरा है कि वैसे ना है लीपे पोती सब एक मा? अरे दादा, का कहत हव? तुहें एक ताईं सैंपल दे देहन हाथे में, देख लियो, सूंघ लियो, तोहरे देखे में समझ में ना आवा आटा नीक है कि ना नीक है। अगर तुहें भरोसा ना ना दादा, सुनो, जौन हमार कंपनी खुली है, ओहमा सबसे पहले 20 मेहरारू लाग हैं ओका पछोरे के ताईं। गेहूं जब जात है हियां से, तो 20 मेहरारू मिलके सबसे पहले पछोरत ही। जो पछोर उठात है, तो 20 मनसेधू लाग हैं ओका धोवे के ताईं। 20 मनसेधू मिलके ओका खूब अच्छे से धोवत। अरे भाई, ई बताओ, तू 50 किलो गोहूँ 20 मनसेधू कैसे धोवत है? चलो, ई बात तो हम मान लेहन, 20 मेहरारू पछोरत ही 50 किलो गोहूँ, लेकिन 20 मनसेधू कैसे ओका धोवत है? कै कै किलो गोहूँ आवत है धोवे मा है ओका? 20 मनसेधू कौन मेर ओका धोवत है? अरे दादा, तुहें हम का बताई, तुहूँ एकदम पगले के पगले यार। ये 50 किलो हम लइके जाई थी ना, हमरिन खान 50 जने यहाँ हैं। बताओ, जो 50 जने 50-50 किलो लइके जाइए, तो कै किलो गेहूं होइए? हाँ भाई, ई बात तो सही कहो। तो सुनो आगे, धोए के बाद मा है एका 20 मेहरारू लाग यहाँ झुरवावे के ताईं, उनका बार बार फैलइहैं, खोदिहैं, संझा ले अच्छे से झुराई जाए, तो फिर बोरी में भर के ले जाए के चक्की के लगे धरा जात है। के बाद फिर जो रात में बिजली आवत है, तो रात में पिसाई होत है। दिन में तो बिजली रहत नाही अपने सब की ओर, ऐसे दिन में पिसाई ना होत, रात में पिसाई होत पूरे गेहूं के। ओके बाद फिर दिन में है, एक बोरा में है पैकिंग होत है। अरे तब तो बहुत बढ़िया बा। अब यस हम करब कि बिना चक्की के हम चक्की के व्यापार करब। गाँव वाले से गेहूं लेबै और इनसे आटा लेके गाँव वालेन का वह आटा हम दे देबै। ई तो बहुत बढ़िया बा, लाओ इनसे हम बात करी तो। अरे का सोचत हो दादा, का बात है? अरे कुछ नहीं भाई, हम ई कहत ही, जैसे हम 10-20 कुंटल आटा लिया चाही, तो हमें का 10-20 कुंटल आटा दे सकत हो? अरे जाओ दादा, इतनी बड़ी कंपनी खोले ही, 10-20 कुंटल के तू बात करत हो? कहो तो बिहान ट्रक उतरवा दी तोहरे दुआरे पे। अच्छा, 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 तब तो फिर बहुत बढ़िया है। चलो एक काम करो, आज तुमसे हम खाली 50 किलो आटा लेत ही, आज तू हमसे 50 किलो गेहूं ले जाओ, 50 किलो आटा दे जाओ, और लेकिन कल आयो तो कम से कम 10 कुंटल आटा लेके आयो, ठीक है? बात यह है कि गेहूं अबहीं हमार भूसा में रखा है, अब कल तक जब तक अउबो तब तक हम भूसा में से निकरवाए के धरे रहबे, जो तू अउबो तो फटाफट निकाल के हम गेहूं दे देबे और तुमसे आटा ले लेबे। अरे ठीक है दादा, कौनो बात नाहीं है, तोहार बात गड़बड़ नाहीं है। हमार काम यह है गाँव गाँव साइकिल लेके दौड़ करी। जैसे हम गाँव भरे में बाँटब, वैसे सगरो आटा तुहें के दे देबे, तुहें ले लेवा के हो। हाँ ठीक है भैया, तू गाड़ी भर के लावा के हो, जितना लेके अउबो 4-6 कुंटल, 10 कुंटल, उतना गेहूं तुहें हम दे देबे और आटा हमका दे देवा के हो। अच्छा तो ठीक है भैया, वह 50 किलो गेहूं हमार धोवा बनवा धरा है, एकदम पिसवाइन लेके जात रहेन हैं। अगर तुम्हें विश्वास होए तो 50 किलो गेहूं ले लियो हमार और 50 किलो आटा तू आपन दे दियो। अरे दादा, का बात के हो, हम धंधा करत हई, हाथे से उठाए के बाद में पता लाग जात है, हमें कांटा तराजू के जरूरत नाहीं है, धंधा विश्वास पे कीन जात है। आओ देख लियो भैया, ये 50 किलो गेहूं धरा है, जौन है उठाए के देख लियो 50 किलो है कि नहीं है। अरे दादा, अपने दुआरे हमें बेइज्जत करत हो का? हमें भरोसा नाहीं है तोहार 50 किलो गेहूं है कि नाहीं है? अरे एक काम करो दादा, हे आओ हियाँ, हुआँ ना जाओ, हियाँ आओ, बताई तुहें। तू हमार यह साइकिलिया खाली पकड़े रहो, हम उठाए के धर दीत है वहीं। और पुरनिया मनई तोहरे से कहाँ उठे, खड़ा तो रहो तू, यहरी आओ पहले। हाँ बताओ, कहाँ पकड़ी, कैसे? लियो यहरी आओ, हंडिल के लगे पकड़ो हमरे। हाँ थामो दादा, छोड़त ही, ठीक है? हाँ छोड़ो बच्चा, पकड़े ही हम। हाँ दादा, साइकिल पकड़ो, अब हम आपन बोरी धरे चलत ही साइकिल पे। ठीक है बच्चा, ठीक है, ले आओ, धरो, हम पकड़े ही बढ़िया से। चलो दादा, ठीक है, हम पकड़ लेन, अब छोड़ो तू। हाँ भैया, ठीक है ना अब? ठीक है दादा, ठीक है, जाई फिर अब हम। हाँ भैया, ठीक है, अब जाओ, चलो तू, हमहू चली आपन ले चली घरे में धरी। अब चली भैया, हम आपन गेहूं बदल के आटा ले लेहन, अब हमार मजा आइ गए। उतनी दूर लेके जाइत, पिसाई, चाहटा बोदा में है, परेशान होई, चक्की के चक्कर काटित। भैया, एका धरे से पहले लाओ, हम किंचा चेक तो कैली, आटवा जौन देहे बा कैसा है। अरे, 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 ई तो हमका आटा की जगह बालू दइ गवा ससुरा हो, देखा। अरे राम राम ससुरवा, हमका लूट लइगा। आटा की जगह बालू दइगा और हमार 50 किलो गेहूं लूट लइगा। अरे राम हो, हम लूट गएन, बर्बाद होइ गएन, हमार 50 किलो गेहूं उठा लइगा ससुरवा, हमका बालू दइके। हे भगवान, हमका लूट लिहिसु। अब्बे हमरे बूढ़ा जनिहे तो हमका जौन है मरबो करिहे और शाम के खायु के न दइहे। कहिहे तू पिसावे के चक्कर में गेहूं लुटाए देहा, अब तू जा, अब तुहे खाए के न मिले। हे भगवान, अब हम काव करी? हम तो सोचे रहन उहे ससुरवा चूतिया है, फ्री में गेहूं के बदले आटा दइ के जाता है, पिसायु ना लेता है। लेकिन उ तो ससुर हमही के चूतिया बनाई गवा, फ्री में का एकदम फ्री में हमार लइके चला गवा बालू दइ के।